अरे रामावती बहिनी, काहे इतना गुस्सा में यहाँ जात हो? अरे काकी, का करी, हमरे तीन ठो पतुआ ही, त एक्को लायकदार नाई ही। अबही 7 घड़ी ले सोए के उठबे नाई करिन ही। अब खेते पाते मइहा धाने में इतना खर लाग है, कहना कि जाओ सब खर बढ़िया निराय दियो, लेकिन नाई, सुनही के नाई है हमार। और तोहार देखो, तोरे ही एक्को, तोरे धाने में एक्को खर देखात है? एक्को खर नाई देखात है। तोरे सब बढ़िया निराए चखुरे सब फिटो फिट रहत है, लेकिन हमरे हियाँ कुछु हमार कहवा मनते नाही, करते नाही कुछु। अब्बे जाबे तब गोहरइबे, तब उठिहैं, तब चाय नाश्ता बनइहैं दीहैं। अबहिन सब सोते होइहैं, जब घाम लागत है तब उठत ही। हाँ, ई तो बतिया हइये है, तोरे खेतवा में सही बहुत खर लाग है। अब नाई सुनत ही तब का करबो, अपने कौनो में मजूर उजूर राख के कितो निरुआओ। अरे काकी, मजूर कहाँ से राख ली? पैसो तो चाही। एक्को जने कमाए के हम्मे पैसा दियत हैं कि जौन हम मजूर राख ली? एक्को जने कमाए के हम्मे पैसा नाई दियत हैं, सब आपन आपन अंतिया रखत हैं। हाँ बहिनी, तब कहाँ निरुआए लेबो? अरे हमरे तो सबे कमाए के हमही देतो हैं दादा, अब हम जौन कहित है वही करतो हैं। हाँ काकी, तोहरे हमरे में बहुत फर्क है। हमार कोई ना हमरे हाथे के तरह है। और तोहार सब तोहार कहा मानत है, तोहार घर चलत है, हमार घर चली? हमार घर न चल पाई, सब बाट बाट अलग हो जइहैं। हाँ बहिनी, ये हमरो को तो घर न चली। ठीक है काकी, जाई देखी ना भाई, कुल सोते हुए, जाई गोहराई, तब बनावे दिए चाय वाय पी तनी भर, अभी कुछ आए सुबेरे भी कुछ दतुन खाली करे हन। ठीक है, जा बच्चा, हमहू जा रहन खेत पात में देखे कि कहूँ साँड़ बहेला ना आवत हुए। अरे का इनके कहवा में कुल रहे, ये आपन मनमानी करत ही, तब उनके मनमानी चले दीहैं कुल। आज जाइत है, अगर अबहिन सोते होइहैं तो अब्बे बताइत है सबका, एक एक जन का, एक एक जन का अब्बे हम बताइत है। मोटकी, ओ मोटकी, ललकी, दखनैया, कुल अबही सोतइस रे? आय, अबही तक के सबे सोते रहिउ? तोहार लोग के उठे के टाइम नाई होत है कि सुबेर हुआ कि नाई? अरे का हो अम्मा, काहे इतना गुस्सान हो? उठे के टाइम काहे नाई हुआ? उठे हमरे सबे, औकात तो रही है। जौन करे के जौन हमरे सबे अपन करे ली थे, बैठ के काम खत्म हो जाए तनी घड़ी। फिर लेटे ही बैठे थे और करे का है? सही अम्मा, काहे रिसियात हो? हम्मे खाना पानी बनाए थे, अब हम खाना पानी बनाए धर दी थे। चाहे 10 बजे बनाई, चाहे 12 बजे बनाई, बनवाई तो है, और का करे के? अरे दखिनैया, ते चुप रहो। ते 12 बजे खाना बनाई देबे तो हम 12 बजे खाबे? आय? ये से बढ़िया ते खाना ना बनाओ, हम बनाए खाई लिया करबे। अम्मा, ई तो सबसे बढ़िया कहा थी, तू बनाए खाई लियो तो सबसे बढ़िया, हमरे तीन जनिया में बनाए खाई लिया जाई। ललकी, सभे तो और चार गवा आगे हिस। तुका कोई कहा रहा कि तो बोलो, आय? अरे अम्मा, रिसियाई ना, बनावे जाई थे हमरे सबे तीन तीन जनी हम मिलके बनाए दे जाई, सब काम अब्बे जल्दी से खत्म हो जाए, तो काहे रिसियात हो? सबके खेतम देखी थे, एक्को घर नाई लागे, एक्को खर। मियर से डार ताहन निरावा है, और हमरे तीन तीन पतुआ ही, लेकिन हमरे धाने मइहाँ मारे खर, मारे खर पाटा परा है। तोरे सबका न जाए चाही निरावे। ठीक है अम्मा, कह दियो कि दखिनहा बनावे, हमहू ललका जाई निराए, ओम्हा निराए में कौन बात है? चाय पानी पी ली जाई, निराए आई। ठीक है दीदी, जाओ सबे, हम बनैबे खनवा। ठीक है, चाय पानी पी लो, जाओ सबे निराई तब भै आयो। ठीक है, हमहू जिज्जी जाई थे निराए बे, और का। दे दखिनहा, चाह बना लेके आओ। ले अम्मा, चाह पी लियो। लाओ, लाओ, पी ली। या कफा रखिया, दे दे, इन्हू से पी ले, जा निरावे। अम्मा, कफा रखे लाओ।